अरे, तो है। चुप रहा अम्मा। राधे राधे, सभी का स्वागत है हमारे लाइव में। आज हमारी अम्मा, देखिए, आप लोग से बात करेंगे, आप लोग सुनिए, हमारी अम्मा बात करेंगी, आप लोग सुनिए। हमारी सासू अम्मा हैं। अब अम्मा हमारी बताएंगे कि हमारे अम्मा का परिवार कैसा है। हाँ, नहीं, ये अम्मा? से नीक परिवार पाइब हम? हाँ। इतना नीक परिवार हमार है न। हाँ। तो उन्हों भिन्नही कहा है, भिन्नही कहा है, अम्मा दूध चाही, काल संझा के रहो भिन्नही, अम्मा दूध चाही, बिबिया का एक लोटा दूध निकाल लो, अम्मा के दे दो, बाबा के दे दो, और रहे तो पापा के दे दो, बड़के। और एक लोटा दूध निकालो, अम्मा के दूध ना कम हुए। अम्मा अपने नाती के तारीफ कर रही हैं। और अम्मा के बेटा कैसे हैं, बेटे लोग? बेटे लोग तो हमारे जनमे दिए हैं, बेटा कहो, बेटे जियाए हम जियत हैं, नहीं बोली का दिन कितना दिन मरे होइ जा। या उसने को लड़का पाई। तब? बेटवा पतुआ तहार नातिन। सब है हमार ठीक बा, सब हमरे क्यों ना बिच्छा भराव बा। नाती तो वैसे, नतुआ तो वैसे, पतुआ तो वैसे। और नातिन हमार हमें बनावत खियावत बा, हरदम पनिये पूछत है, हरदम खबवे पूछत है। हमरे घर के बिटिया बहुत नीक है ना अम्मा, जेकरे घरे गई तेकर घर बस गए, है ना? तेकर घर होइ गए। हाँ। बस गए, तेकर घर उजाला होइ गए। उजाला होइ गए। जेकरे घरे इनकर नातिन गए, है ना अम्मा? नातिन हमरे गई जहाँ, हाँ। और तहाँ उजाला होइ गए। हाँ। और लड़कन पड़कन से कुल बिटिया हमार सुखी हैं। हाँ। हाँ। ये ऐसे संस्कार सबका अपने बिटियन का देक चाहिए, है ना अम्मा? तब का। ऐसे अब देखा था सरिता का कैसन बा, हाँ। सास साल भर रही है, हाँ। घर दुआर छोड़ दिहे रही, हाँ। फिर देवरान पठे रही, अब देवरान के ऊपर आफत पड़ गई, चली आए। हाँ, हाँ, लेकिन बिटिया तो ठीक है ना। और अब जनी है, वो जौन इनके माझी जनी हैं, देखत ही उनके सास मने मर, एतना बेराम रही, तौन वो गुड़िया करती कहाँ कि हमरे गुड़ियावा, हमरे गुड़िया दादा इतना काम नाई कहियो किहे रहे। हमारे गुड़िया बेहबल भा है। करत ही बहुत। हाँ। अथी इतना काम हमरे गुड़िया के ऊपर नाई पड़े के चाही। हाँ। हमार नातिन तो, हाँ। छोटकी नातिन सबके, सबसे आगे बा। सबसे आगे है। हाँ, हाँ। कहते पूरा घर संभालत है, तो पूरा अच्छे घर। शशि छोटकी नातिन वही है। दिन भर वही खटिया परी रही था। बाकी हिलित नाई, बाकी कहत हन सारा काम कहियो न कहिस कि ये का तू करे लायक नाई है, तू पानी नाई पिए लायक है, वो अपना लेके। हमरे मुँह के लगे चाह पानी बड़े भी नहीं पहुँचा रहा था। नातिन हमार। कपड़ा लत्ता छाँटब, छूटब, छाँटब, पूजा? सफाई कुल करत है। पूजा? पूजा तो करबे करत रही, पूजा कौन? पूजा बहुत करत रही ना? हाँ, सभे करत रहा। हमरे घर के बिटिया क्यों नहीं रही? अपने अपने घरे सब जाए जाए कुल संभाल ले। बेटवा बाय, मझिलका बेटवा हमार आ जाई, हमें कपड़ा न मशीन, हमें डारे दी वॉशिंग मशीन में, और न कहूँ डाल दी, अम्मा तू नहाए लो, काका तू नहाओ, और जोने अम्मा नहाए, और नहाए लो और कपड़ा छोड़ दो। जितना दिन रही हैं, सही कहत हैं, उतना दिन हम कपड़ा हाथे नाई छुईत, और न हमार मशीन में, वॉशिंग मशीन में पड़े हमार कपड़ा, वही छाँटत है। हाँ, हाँ। हमरो, उन्हें अपने बापे का। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सब छाँट के धइ देब, जेकर मन कहे तो खिलावे। अब बाय साइड और पूनम? एम्हे सब है। कुल सब करत है दादा। धीरे धीरे बतुआओ, ऐसे सब तुहार बोल बतुआत बाटू ना, तो ये बहुत दूर दूर के मनई देखिहैं बतिया में। इहो कुल देखत है। हाँ, तू बतुआबू तो सब देखी ना। जैसे वीडियोवा देखी तब जानी कि गाँव घर के हो, अम्मा से बतुआत हैं, अम्मा हुआ। कौनो नाई कुछ रहा के लज्जा लाग जात है। लज्जा काहे लागे? तब तुहें देखाइब, के के देखी सब। लइकन सब पूछी, कही कि हम देखेन है आज अम्मा का। सब है हमार नातिन ठीक बा। हाँ। हाँ, सुधा ठीक है, सुधा ठीक है। हाँ। सुधा एक से एक किस्म का खाना बनाए है ना? अरे, कहा ना। कहो ना। कैसो के बन के खाना बनावे। हाँ, तो शशि तो कुल बनावे। शशि कहत है, शशि जब खाब ना बनाए रहा तो हम जोरता पहचान जानब कि ये काम शशि नहीं किए हैं। हाँ, ये सबसे आगे शशि होइ गई, सबसे कुल बिटियन से। आगे तो सबसे छोट रही तो सबसे आगे होइ गई। सबसे आगे होइ गई। लेकिन कमवा सभे करत ही, करे सुधो बहुत अच्छा काम। खाना पीना बनावे में सुधो तेज ही, पूजो काम करत ही। और पूनम तो करते नहीं, पूनम तो सबसे बड़ी हैं, गुड़िया। सरिता थोड़ा तबीयत खराब होइ गई तो बाकी तो जब सरिता तबीयत खराब होइ गई तब का करें? बाकी तो सब है, सब करत है। तो अपने नहीं उठावे लायक होइ गई। एक लोटा पानी दीक्षा अभी पढ़ाई करत ही। अब दीक्षा जब अतना कइ के देखावे तब जाने, होम। तब का? शशि केतना जौने दिन कइले, उ दिन तोहरो तारीफ होई। है ना माँ? अबहीं से, तब का, अबहीं सीखो, तोहार सीखे के समय हो, करो। तनी घरे में घबराओ ना, हड़बड़ाओ ना। मेहनत से करे के चाही, सब सीखे के चाही। संस्कार, गुण, सब सीखब, सभ्यता, सब कुछ सीखब जरूरी है लड़कियन पहले बोली सीखे के चाही। पहले बोली सीखे के चाही। पहले अपने से बड़ों से कैसे बात की जात है, रिसियाए के नहीं चाही, गुस्सा नहीं पड़े के चाही, है ना? है ना अम्मा? हाँ, तब का? ओकरे बाद अभी तो पढ़ाई करत हूँ। आज सब लोग इतना हम अपने अम्मा से बात किए, फिर कभी बात करेंगे। तब आप लोग जब तक यहाँ रहेंगे, ऐसे कुछ ना कुछ आपको छोटा मोटा वीडियो बना के डालते रहेंगे। धन्यवाद। आप लोग देखना, बताना।